पीस लेई, आज हमरे अटवो नहीं एको चुटकी, नहीं तो भाई काव बनी। और होइ जे सबेर, इतना सबेरे से उठी ही, बहारा बटोरा नहीं ना कायदे से। कितना जल्दी बहारी पीसी, होइ जात है सबेर ऐसे ऐसे। चली, गेहूं वहूं लाई, संझो एक बने धरी, तबो देर होइ जात है। पीस लेई, चली। ए, अरे राम हो, ई तो भैया बहुत गाढ़ चलत है। हम तो एका पीसे न पाउब लागत है। केतना पीसी, भैंसी बरे पीसी कि मनई बरे पीसी? ए बिटिया। हाँ। आउ तू तनी पिसाए ले तू। हे अम्मी, देखा, मैं तो पिसा उसा पाउब ना। हमार हाथ है कमजोर, हम पिसा उसा पाउब ना, बता दी, सब क्यों दिन खाते दिन। तोहार बाप इतना बड़वारो नहीं कि इतना दहेज तोका दई के रुपया विदा करे तो तोका चक्की से पिसाए के लइहे तोरे घरे वाले। हाँ, चाहे हो चाहे ना, हम पिसा ना पाउब, पिसा पे। इहे सहूर है, हम कहे बतावा, इनका सब जनी के हाँ पिसावे के चाही तो कौनो उहे नहीं ने, माई बाप पीस पीस खियावे। अब उठा तोहार भाई करवा कि नहीं? अबे ना उठा हूँ। तू बैठी यहाँ मोबाइल देखत यहाँ, वो सोवत है। रात दिन में कुछ ना कहा तू, मोबाइल दे रही, हमका बहुत बोला तू। अच्छा जाओ, ओका उठावा पहले, जौन अटे जाए, जौन खेत जोता दे, आलू असकर के लगावे के है। हाँ, जाते। आ दूब बीन के आवे। ए भैया, हे। जा खेते, अम्मी कहीं खेत जोतावे। ले बाबा जी। जा, जा, जा। अम्मी कहीं। कब? कहीं कि जा खेत जोतावे, जा। हम ना जा। अब हमका, उठा। हम ना जा, जा। हम जाती कहीं जे उठत ना बाटे। का भा? खेत जोतावे का, दूब बीने का है। काहे का? कान का दुनिया बाबा इनका हम बताइए। हाँ, जा जल्दी। अपना सब जनी बैठे हैं। ए ओ, ए, आओ चली यार, चलबा? आओ चली यार, खेत जोतावे का है। कथरिया के बटोरे? बटोर दहू, हम जात ही और चली आओ वहीं घास बीने, ठीक है? हम जात ही। ला हो पकड़ा। आओ बैठा, आओ आगे बैठा, नहीं पीछे तीली में गोड़ डाल देबे। बैठ। देखा यार, नहीं अखिया मार दे हमरे। ये हमें खड़ी कर दे। हाँ यार, से यहीं खड़ी कर दी, नहीं हुआ भाई, हौना निकल जाए यार, यहीं लगा दी छाँव। अच्छा जी। और चला, चला, जल्दी, जल्दी चली। देखा, संभार के आया, ऊँच खाल आई खुद। यार, ऐसा बहुत घास ये है यार, कैसे बिना जाए, कुछ समझ में नहीं। दीदी भी नहीं आई। हाँ यार, आई ना है आज, अगर इनका हम ना जवन मार मारब, ये सही होइ जइहें। चमैनी ना कि हमार मारे यहाँ, मुँह बतावा, करिया होइ जाब तो हमका लड़कियों न कौनो देखिहैं। और नहीं बैठी रहिहैं, कहिहैं देखा के गोर है, हम ही क्यों यहाँ मिलइहैं चेहरा। अब चला, अब हम करब उरब ना, ठीक है? चाहे कुछ होए, चाहे न होए, खेत जोता दी नहीं। कितना समय लाग रहा है यार, ओके पैसो देखो ये। पता नहीं। 37 मिनट में यहाँ लाग रहन। हाँ, इसीलिए। चला ठीक है, ओकर पैसवा दे दीन जाए, चली जाए आवा। देखे यार, बहुत नीक रोडवा है इहाँ के। आह यार, काहे आराम से आया? अरे भाई, जवन रोड बा, लाग तो ना कतौ? अरे यार, लाग ना कतौ रे यार। अरे, इतना नीक रोड, काहे तोहका आराम से आया ही बरे संभर की? कान कहाँ हुआ का सारेन का हम माटी खोद के लइके चला जात हन, मिल जाए इन्हन का हम। आज उनका हम जौन मार मारब जानता है, जौन बैठी हुई है। यह देखा बैठी है फोनक्का चलावत, लुआठा लगाए बैठी यहाँ। हे रे, तोका बोलाए रहे? का बा? तोका बोलाए रहे, हुआँ घास बीने बरे, कहे जाते खेत जोतावे, कहे आऊ ना है? हम बनरी अखियाँ बैठी है, चुड़ैलियो नहीं कि फोन चलावत। आज के बाद तोका फोन ना मिले, समझू कि नहीं? दे जा फोन, ठीक है? फोन ओन ना दे, ठीक है कि नहीं? अम्मी से हम बताओ। अम्मी से का बताए देबू? आय? का बताबू अम्मी से तू? मोबाइल दे जा, कहत ही। मोबाइल ना मिले, ज्यादा बोलबू भाई मारबो करब। काहे आऊ ना है तू? हाँ, मारा। काहे आऊ ना है तू, पहले बतावा। काहे ना आऊ? हम भुलाई गए रहे। का भुलाई गए? फोन चलावे बरे ये या इंस्टाग्राम चलावतिया है, चैटिंग करतिया है। करी ना का? का करबू? करा। घासी में नु हमइन अकेले खाई थे। हाँ। तू ना खातू? अबे ना खाई ही। अबे ना खाए बाटू, हम तो पनियो नहीं पिए ही सुबेरे का। अबे हम सुबेरे से मोबाइल देखत रहे, खाना ना खाए। हाँ, तू मोबाइल तो पेटवा भरत है, का जुतिया खाना खाई तोका? इस पेट भर जिए तो है। हाँ, दे मोबाइल, तब पेटवा भरे। पेटवा ना भाई, मारे लागब तोका। कहाँ गई अम्मी? हम ना जानी कहाँ गई। ना जान तू, का जाना तू, तू कुछ जाना तू? जब हाँ। देखा तब बिगड़त रहत। बिगड़त रहत है, का बिगड़त रहत है? तो बहुत नोके भय बाटू, जहाँ जाबू निहाल कई देबू। हाँ, तोहरी खान। तोहरी खान। अम्मा का आवत जा तोका हम बताई थे। हाँ, जा बता दे। हाँ, वहीं आवा तो हम इनको नहीं बोली। बैठी रही हैं। पानी लाओ रे। ना लाओगे। काहे ना लाओगे? ना लाओ। पानी लाओ। पानी लेके आओ। ना लाओ। पानी लाओ जल्दी। हम लाओ ना। खानवा का बनाया है? आय? खानवा का बनाए बाटू? कुछ बनाए रहे। का बनाए रहू? कुछ रहा है। कुछ का बनाए रहू? खाब ना? रोटी बनाए रहे, जर गई रोटिये। रोटिये जर गई। पानी लाओ। हम पानी लाओ ना कहा रही। हमसे चिल्लाओ जिन, पहले न बता देत ही। हाँ। हम पानी लाओ ना। काहे? पी ले। पानी लेके आओ। ना लाओ पानी। चुड़ैलिया राम, अब हमका आवे न होए। अब हम लागम मारे तोका हम, जितना बढ़ाए हैं ना, सही हो जाओ। हमरे अम्मी पापा कबो ना मरते, तू मरबे हमका? हाँ, जितना उन्हीं बढ़ाए ना, आवे देता आज उनका हम बताई थी। हाँ। तू बताई थी, उन्हों बताई थी। ज्यादा बोला था। हाँ, आज तू बढ़ गया। अरे, मैं तो बना मरना, जो टमाटर मार गिर गया। हाँ, अरे, अब उठाई ना हो, नहीं, मैं कनपटिया ही देती। हाँ, उठा। उठिए, आवे दे आज अम्मा का बताई थी। बता दे अम्मा से। हाँ, मारे यहाँ। ए मौसिया, ई सरवा हमका कहत बा कि हम चड्ढी में टट्टी करे ही। करे होबे चड्ढी में टट्टी, तबे कहत बा, झूठ मूठ के थोड़ी बोली। अरे यार, मनवा कसम, हम चड्ढी में टट्टी नहीं करे ही, एक गलती करे है तो चड्ढी खोल के देख। देखा दे। मसाला पीस दे। तकरार छिड़ल बा त ए अम्मा, ये तकरार छिड़ल बा त टूटी। अम्मा हो। हाँ। इनका हम सुबेरे बुलाए रहे, कहे हम चलत ही खेते में घास बिनई का है, ए आई ना आए। अब अउते मान कहे पानी दइ दे एक लोटा, दिही ना आए। इनका इतना तू बढ़ा दिया, फुनक्का लेहे बैठी रही, इनके हम फोन छोड़ लीन बाटे, अब इनका हम फोन देब ना, नहीं तू लेहे रहबू फोन। एका फोन ले। पनिया का थक ना आए तू। अम्मी हमका मारे नहीं। कथा बरे मारे? मारे ना आए। ए तीन लड़कियां, चार लड़कियां बुलाए ली हैं यहाँ पे सब। दुनिया में सहेली, दुनिया में ना उनका काम, ना इनका काम, बैठ जाइए, देखे, बतावा आई ना काहे। तू दोनों जने ना हमार जीव खिया ले, हम खिया। तू ही ने इनका बढ़ाए हा। हम बढ़ाए क्या अपना ना, हम कूट पीस के तोका सब खियाई और तू सबे कचर, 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 कचर। तू ही ने इनका बढ़ाए बाटू, नहीं तो इनसे पूछ ले। बढ़ाए ना, ठीक है, नहीं। का ना, बोला ना। देखत या, देखा कैसे लड़त यहाँ है। हम तो कान के यहाँ से फोन बेसाऊ पढ़ाए बरे, ए पढ़त यहाँ। ये देख ले, ले, पर एका लैला, इनका फोन ओन दू जिन। अब तो फोनवा का करत रहा थी? बिना भी लाग रहा थी। फोन पढ़त रहे हे। पढ़त रही? ये का चलावत रही ही? इंस्टाग्राम। वाह, देख ले, हाँ, हम झूठ बोलत होई तो। ये तो है सब सहूर, तब अच्छा, खाना नहीं बताओ, 12 बजे क्यों बनत। इंस्टाग्राम ना चलाते? इंस्टाग्राम, इनका इंस्टाग्राम चलावे फोन दे यार। तो का खनवा बनाए लायक रहा, तब चलावे के रहनी। तो मसाला रहा ना घरे में, तो हम गए जाए मसाला पीसे आई अब। अब मोबाइल न देबे, तोहरो मोबाइल, दोनों जने का मोबाइल धर देबे। कचर, कचर, कचर लड़ाई शुरू। देख ले, अब तोसी लड़त नहीं है इतना, इनसे पूछा काहे गई ना एक। हम 4 बजे के उठी, यही कूटत ही, पीसत ही, तोका सबको जौन टाइम बनाई खवाई, और तू सब ये लड़ाई करत है दिन में बस। इनसे पूछा तू, काहे ना गई है? हम काम भी करे जिन जाए। तो खनवा के बनवा? तो भाई, अब तो खनवा चाहिए तोका तुरंत तो। हाँ, तो खनवा ना बनाया, फोनवा देखत रही ही। अब इनका हम का बताई, तू सबे जुट जाए ले यार, तोका सब तो मका तो खेत दे, लली डंडा दोनों जनी का। खेत जिन द्या। हाँ। एक ठी हमारा है दोस्त, हाँ। उही से कहे हम बियाह कराए देई। बियाह नहीं, तोहरी खान हो लोंगाड़ा होई। अब वही कराए देबे तू बियाह। तो का करिए, का बतावा, इसे बैठ के फोन देखिए। एक ही हमार बिटिया तोहरे कहे से हम बियाह कहीं देबे। जा फिर, हाँ। हमहू अब से कुछ ना करी। हम बियाह करब ना, नहीं जा पहले कराइ द्या। हाँ, एक का कराइ दे, बिटिया जो है, मेहरारू तो रहे ना देंगे, दोनों जने। हाँ, अबे ना, हम ढंग से रहता, मेहरारू आए तो उड़न चढ़ाए रही है ओका। हम बता देत ही। मेहरारू कहे होइ जइहें। मेहरारू कहे भाई होइ जइहें। चली यहाँ बैठी रही है दिन भर, ना कुछ करई के, ना करावई के। तू ही का कही के आवत है? इतना देरिया होइ गए, ना कुछ खाए, ना पे। खनवा कब बने? जल्दी बनवाए। ओकरे उठत सवेरे ना तो आगी लाग रहा है, जल्दी जल्दी बना दिया। आग लाग तो पाए। सारी गलती हमरी नहीं है, ना कुछ करई के, ना धरई के, फोनक्का चलावत बैठी रही है। तुहू नाही कम हा, तुहू हरदम कचर कचर लड़त रहत है। का कचर कचर लड़त रही थी? और का?